दुलहिन, ए पतोहू, बतावल, इतना दिन होइ गया, अबइ तक के सोवत हइन। का भा अम्मा? का दुलहिन, अब तोहार बियाह गवन होइ गवा बाटइ, नैहर नाई है, तू अबइ तक सोवत हऊ, अबइ देखत है आग नाई बरा बा। अब जानत हऊ ना, तोहार बड़की जेठान जवन हइन, ओ आपन गोबर पानी गोरू बछरू करत हिन, खाना पीना तोहइन के बनवइ के पड़े। ऊ त बा हई अम्मा, तबीयत नाई सही लागत आज। कैसन तबीयत नाई सही लागता? उल्टी उल्टी अस मन होता, मूड़ पिराता, पेट भारी भा बा। का बहिनी, रोगही पदही हऊ का? नैहरे से रोग ओग लइके आई हऊ का? हमें लागत बीमरिया ही रहू का? अरे। बतावल, अब ऐसन हऊ त नाई ने उल्टी मुल्टी होता, त अबे लड़किया होइया बा, अबे तोहरे बियाह के एक्कई महीना भवा, त केथा बिन उल्टी दस्त होता? बतावा। अब हम का जानी अम्मा, पेट ओट पिराता। गैस वैस बनाए बा का पेटवा में? नाही, गैस वैस नाही बनाए बा। गैसिया, ऐसिया हऊ का? पेट में गैस वैस बनाए होए, तबई ने उल्टी मुल्टी होत आटई है। नाही, मीठ मीठ होता है मन। मीठ मीठ मन होता, छोड़ा मीठ तीत मन होई दे, जा सब्जी उब्जी चीर दे, मस्त से सब्जी भात रोटी बनाई ने आवा। सब्जी जिन बनवा, छोला ओला आज बनाई। कैसन छोला पतोहू? अरे छोला खाए के मन करता है। अरे राम रे, नैहरे में नाई हऊ, ससुरे में हऊ। बोलतउ नाई लाज लागत तोहे, ई मन कहत, ऊ मन कहत है। मनई ससुरे में जौन पावत तवन खात है, कि मन कहत, मन कहत कहत है। जा बनई ने आवा फट से त। अरे, अरे मोरे माई रे, मार उल्टी पलटी करत आटई है। कतऊ खेलाड़ ओलाड़ त नाई है नैहरे का। छोड़ा, कई ने आवा फट से। अबे बियाहे केतना दिन भवा, तब से बेमरिया होइ गई हैं। लगत समधिन हमका बझाए दिहिन का। कैसन उ छोटका दो दिन से बहुत शांत रहत हऊ, बोलतउ नाई हऊ केहू से, हमेशा अपने कमरा में घुसरी रहत हऊ। छोटकी। हाँ दीदी। का बात बाटे, बतावा। कोनो बात नाई बा, है तबीयत नाई सही रहा। का भव तोरे तबीयत के? मन पंछियाता है, पेट पिराता। मन पंछियाता? हाँ। अरे बहिनी, अबे कई दिन भवा तोरे बियाहे, जौन तोहार मन पंछियाए लगा। कौनो बात होत बतावा, आखिर का तोहार जेठान हई। अरे नाही दीदी, कवन बात बा हई है? अरे जेठान ना सही त सहेली समझ के बताई दे। होइया बाटे का? नाही दीदी, का ऐसन तू बात करत हऊ है? पगलाए उगलाए गई हऊ का? अरे कैसन का बात करत ही, नैहरे क होए चाहे ससुरे क होए, एक दिन तो लड़किया होइया ही बहाई है। वैसन कोनो बात होत बतावा, आखिर तोहार बहिन समान हई। अरे राम रे, दुइ दिन से एकर मन पंछियाता है, उल्टिया करता। तनी देखी त। अरे का भवा छोटका, कैसन उल्टी होता टाई? कुछ ना दीदी। ला पानी ले पकड़ा। दादा। तू दुइ दिन से रोज लगातार संझा के उल्टी करत हऊ है, हमेशा तोहार तबीयत ही देख के लागत आटे, देह एकदम तोहार झुरान जाता है। कुछ बात होत बतावा। नाही दीदी, कोनो बात नाही भाई, संझवा का बासी समोसा खाई लेहे रहे। अरे तो लड़किया मत समझा, लड़किया नाई लाग है, जानू कि नाई, हम दू ठोवाए हई है। हमेशा देखत हई है, तोहे कमजोरी आई जात बाटे, भागत हऊ बार बार, ओ करत की का बात बाटे है? तबीयत नाई सही लागत दीदी, जाते रची आराम करब। तबीयत नाई सही लागत अटई है, सोचत हई हम लड़किया है, जानत ना है। हे भगवान, कैसन जुग जमाना आई गवा बाटई है। आजकल के बिटिया पतोह केहू सती सावित्री नाई है। कुछ तो गुल खिलाई के आई हैं ने नैहरे से। चलत ही बूढ़ा से कहब बहन। हेलो। Hello, hello. अबहीं के बहिर होइ गया है या का? सुनात नाई बा है। अरे का भा, ऊ बोला। हमरे लड़किया होइया बा है, जाना कि नाई? प्यार कई के तब तो छोड़ दिहे है हमें फंसाई के। तो तब बहुत कहत रहा, "यहाँ चला, वहाँ चला, वहाँ चला।" बहुत कुदावत रहा, शादी करे के पारी आई तो कहता, "तू हमरे कास्ट का नाई हऊ।" अपने मम्मी पापा से पूछे रहा कि हम ई लड़की से प्यार करी था, फंसाए है, ये लाई लाई सोवत ही, तब नाई बोला है। शादी करे के पारी आई कहता, "तू हमरे कास्ट का ना।" हेलो, हाँ बुआ। पा लागी। बाद में फोन करब। का भा दुलहिनिया? केसी बतियात रहे, कहत है शादी करे के भवा जात बिरादर। अरे उ नाई अम्मा। इरादा रही, कहत ही है, शादी करे के कहत ही हमरे बुआ के लड़किया, तो उनकर कास्ट का नाई है, तो हम कहे जिन करे जब जार बिदरा नाई बिकता। कैसन टंगरी फैलावत है, तै मोरे मोरे नाई बैठे जात तोसी। बैठी है अम्मा। बैठी है, ये तकिए लइके दबावत है, पेट अब बहरे आवत है त। हमसे कैसन छुपावत है, सही सही बताओ। करे तै नकुरवा कटवाउबे का? देश दुनिया सब का कहे? करे पगलाई गई है का भाई? एक ही महीने बियाहे के भवा, अगर लड़किया बच्चा केहू क होवइया रहे, त 2-3 महीना पता चले ना। मान तही आई रहू, तबई माल हमरे बेटवा क होइ गवा, त इतना जल्दी कैसे रिएक्शन निकल लाग? उल्टी मुल्टी होता। उ 1 महीना का ना, या 2-3 महीना का। करे तै नकुरवा कटउबे का? अरे अम्मा, ऐसन कोनो बात नाई बा। पूरा वहाँ जान जइहीं, एके तोर जेठान बाटे, ये पूरा नेकुरा कटाई धइना, गउँवा भर हल्ला कइ दे, सब का कहे रे? हाँ, बोला, अब नाई बोलात आटई है। काउ दुनिया से मुँह देखउबई, हम का कहबई बताओ? जब सब जने कहीं बियाहे के अब 1 साल भवा है, तब से कैसे लड़किया होइए? अरे अम्मा, केहू बताओ जिन, बहुत बदनामी होए। काउ बताओ जिन रे? मतलब हमार शंका सही निकला? अरे भगवान हो, कहता ही रहे तब से नैहरे के सही में खिलाड़ी निकल गए। इज्जतिया एकदम हमार ले लेबे का? अब हम बता देत हमार बेटवा रखे का तो का? अपने मम्मी का आज फोन लगाऊ, आज तोरे मम्मी के हम बतउबई, जाने? अरे नाही अम्मा, राहे द, का करे बतउबू? कैसन राहे द? दवाई खाई लेता ही। आ सब जौन जान गई हैं उ, तोहरे मम्मी के वहाँ फोन लगाई के वहाँ कही थे ना, ई बिटिया के अपने। जाए द अम्मा, जिन बतावा। कैसन जाए दे, हाँ? कैसन जाए दे? पूरे इज्जतियत लाई। हाँ, दस्त होता। का भवा अम्मा? का भवा का दुलहिन, इहे इनकरे देखत हऊ, बीपी सीपी हाई होइ जाता, दस्त होता, इनकर तबीयत। चुप रहा। जानू, जे ना जानत रहा, ओके बहकावा, समझू? इतना दिन से उल्टी पुल्टी करत हई, लड़किया ना यही नान के। जानू, हम अउ दू ढोवाए ले हई है। का कहे चाहत हऊ तू हमरे? कहे का चाहत है, सब जानत है। लड़किया होवइया बन करे, अउ का कहे चाहत है? कैसन लड़किया होवइया बाटई है? पूछा इनसे कैसन लड़किया होवइया बा? अब है का लड़किया होवइया, हमरे पतोह के रह जे का दुष्ट कतऊ के कुछ भी बोलत है। अच्छा, इतना दिन से उल्टी करत है ना, बार बार पेट दबाए दबाए भागत है, का हुआ इनकरे या? का भवा बा बतावा? ऊ दुलहिनिया के हमरे ना नुकसान कइ देब, समोसा खाए ले रही बासी। अच्छा। अजर गजर सही होइ जाए। वहाँ डॉक्टर के बोलाइ देता ही रे, देख लेही डॉक्टर। बोलावा डॉक्टर, हाँ बोलाइ देता ही डॉक्टर ना। तू का करे बोलाइ देबू, हम बोलाइ देता ही ने। नहीं, हम बोलाइ देता ही। हम बोलाइ पूछ देबै ने डॉक्टर से, हम लिया। छुपावत हू है, जब अड़ गवा बाटे छुपावत हू। कैसन अड़ गवा बा? कैसन का अड़ गवा, लड़किया हवई बहुत अड़ गवा। अब कैसन चिल्लाता हू इतना जोर जोर तू? चिल्लात तो ऐसे। चिल्लात तो ऐसे। देशवा में बांटब, कहाँ वैसे? कहाँ कि माँ देवरानी नैहरे के लइका आई। अच्छा, नैहरे के लइका आई, तू ज्यादा जानता हू। हमरे बेटवा के नाई होइ सकता है ना? कैसे होइ जाए? अच्छा, 1 मिनट, चिल्ला जिन हमरे पतोहू कपारे पे, ओकर तबीयत खराब वैसे बाटे और खराब होइ जाए। ऐसा पतोहू ने खड़े माचिस लाई फूंक दे, जानू जे अलग अलग जगह मुंह मराई के आई होय, नैहरे के लइके आई होय, पेटे में फुलाए होय। आशिकन के माचिस बार द फूंक दे, बर जाए। चला पतोहू, आवा तू आराम करा, चला। हाँ। एकर बीपी सीपी वैसे ही हाई बे, ऊपर से चिल्लाता ही है। ले ले उड़ा पतोहू के, आजे के आजे नैहरे चली जाबे हम अपने। ई परिवार पूरा ने एकदम दोषी होइ गवा बाटे है। देखा बूढ़ा के कुछ समझ में आवत आटे है, तो खंडित कर दे हैं घर दुआरे सभे। ए छोटका, बताओ तू कहन का बात बाटे हो? का दीदी, कैसन बात करता हू है? अरे कहाँ जात हू बताओ तू, काहे न की कर हउवई है? चच्चा के बेटवा के हउवई, भाई पटीदारे का। पागल हऊ का दीदी? अच्छा लगा ताटे जात बिरादर के नाई रहा लड़कवा। छोड़ा जाता ही, अम्मा बुलावत हैं। आ का छोड़ी, कहाँ जात हुआ? बतावा पहिले। का बताई दीदी? अरे बताओ तू काहे ना, कहाँ से लइका आई हऊ, कहाँ गुल खिलाए हऊ है? हटा दीदी, जाए द। बप्पा रे बप्पा, इतना साजिश रचत आइन है, इतनी खिलाड़ बाहिन कि पूछा ही कि नाय। बाप रे बाप, तबई त हम जनते रहे, इतना दहेज दे के बियाह करे, त दर दहेज लइका आई अहिन है, और बुढ़िया सट से करे और इस होई गए। गाँव भर में ना बदनाम करे ना त हमरो नाम नाय। रान नहीं त, तबे त रोज उल्टी पलटी करते रही रहे, अचार ले ले दौड़त रही रहे, हेन तेन करते रही रहे। इतना जल्दी देवर थोड़ी न हुआई देही। अब बतावा कजनी कितना दिन का बहाई है, आए रही तब इनके साफ देखात रहा मुँहे पे, देखइ गए रहे त एकदम लुंज भई रही रहे, पेट निकला आवत है, सुटकही भरे कहिन है। हमरे सबके बहिनी केतना अच्छे से रहत रहे, और आजकल क बिटिहिनी, बप्पा रे बप्पा, एको मिनट ई घरे में रहे के मन नाय करत आटे, मारा नेकुरा कटवाए दिहिन है। चली देखी त बुढ़िया का करत आटे है। हेलो, अरे हाँ बिटिया, खुश रह, खुश रह। अरे फोन यही नाते करे है कि बहुत बड़ा खुशखबरी बा। खुशखबरी नाई बा। अरे उपद्रव मचा बा यही घरे, तोरे भौजी के लड़किया होवइया बा। अरे बिटिया, खुशखबरी तब न होतइ जब तोहरे भइया का होतइ, नैहरे से लइके आई बा। हाँ, अच्छा बिटिया, ई तू सोच, अबहीं ओकर बस बियाहइ भवा है, हमें लागत एक्कउ महीना ओकरे बियाहे क नाई भवा है ना, त कइसे लड़किया होइ जाए हमरे बेटवा क? अउ उल्टी मुल्टी होत हमरी जान 2-3 महीना क बा पेटे में, अउ पातर चीतर हइन, जनात हइये ने। फूले रच के तब न जनाए, आ जवन उनकर पेट बाटे, मुँह से किन्याय बच्चे होए। इतना जान ले बिटिया, उ हमरे बेटवा क ना आइया। अगर हमरे बेटवा क होतइ न, त टाइम लगतइ, है कि नाई? तब बतावा, बहुत चिंता में बाई। ए बिट्टी, कहत हई, उ जौन तोरे उरिया डॉक्टर नाई है ना, जहाँ से तोर गिरवाए रहे। हाँ, अरे जब बबलुआ के रुक ग रहा, गिरवाए रुवाए बियाह तोर करे है, त उहीं सोचत ही ले चल के पतोहिए गिरवाए देई। जान ल बिटिया, आज तक ई कुल बात केहू जान नाई पाए बा। तोहार बात इतना दिन छुपाए रहे, केहू जान नाई पाए बा, न तोहार भौजी जानइ, न तोहरे ससुरे वाले जानइ, अउ आज तक दमाद क पता नाई चल पाई। हाँ, त इही बिन सोचत ही धीरे से पतोहिया के लेके आई, वहीं गिरवाई देई, नहीं त बहुत बड़ा बदनामी होए। जनतई हऊ, त संझा के सोचत ही लियाई के आई, कह देबे जात ही सब्जी लेबी। काहे अम्मा, सबेरवा लियाई के जाऊ? चाची, हाँ, ठीक बा चाची, ठीके बा हाल खबर। ठीक बा, रखत ही। का हुआ, मतलब बतियात है मनई, कोने अतरे, कोने अतरे लुक के तू तकतई रहा, तू जियई नाई दे तू। कौनो मनई पर्सनल बात नाई कह सकते, तू बतिया तू, हम सबे ना जाए को लियाई जाई। अरे त हम केहू सफैया नाई करवावत ही न, कि जैसे तू करवावत हू, सबकर पाप कमात हू, जानू कि नाई? कैसन पाप कमात हू? अरे का पाप कमात है, इतना दिन तक नाई जाने ना तो बताई के बा। तो आज जान गया ना कि बबलुआ गिरवाए रहू और अबही उ लै जात हू गिरवावत हू। का जरूरत बाटे है? बाहे तो होई दे, होई जाए लड़का बच्चा ओकरे, नहीं तो लै जो ओकरे नैहरे छोड़ दे। का जरूरत बा गिरवावे के? काहे ना गिरवउबै? नाहीं ना अब जब गिरवउबै। नैहरे छोड़ देबै, तू जान गई हो तो दुनिया जान जाए। जान जाए। अब पूरा दुनिया के जनवाई देबू, तू जान हऊ त। उहे कहा बा ना, तू जवन बात जान भर जा, पूरा गाँव न जान जाए त कहा। अब पूरा जा गाँव भर हल्ला कइ दे, होई गे बचपना रहा, केकर नाई होई जातई। अच्छा, तब तोहरा भा होए बचपना में। कैसे बोला ताहू हमरो भा होए, हाँ? हाँ, तब का ना, पूरा खानदानवा ही एकदम गन्हान बाहई है। पता न कैसे हमार माई बाबू ये बियाह कइ देहेन। बियाह कइ देहेन, त जिन करे हो तू, जा तू कतौ टिकवाई ले तू, ई के हमरा इहाँ ठेकान लग जाता। अरे राम रे, जब से आई यही घर स्वर्ग बनाए हई है, नहीं तो यही सब गुल खिलावत रहे, माई ओहर बिटवा, ओहर बिटिया ओहर। देखत हूँ मार घामा चाही होत आटई है। अच्छा जा, अब जान गई हो तो केहू बताऊ जिन, कवन जरूरी बाटई, घरे के बात घरे में रहे देबू, हल्ला कइ देबू। आ रहे दे फोन सोन, आ संझा के लिए चला, चला गिरवा देई। लई जा तोहई पाप कमा, हम ना जाबे गिरवावे सिरवावे, जान। खबरदार से केहू हल्ला जिन करो, नहीं तो तलाक देवाई दे बेटवा से, चली जाबू तोहू नैहर। ऐसा कोनो शौक नाई बाटे गन्हौरा घरे में हमें रहे के, जानू कि नाई? अब हाँ अपने माई के फोन लगा के कहते मैं लिया चल घरे हमारे। अरे सुन, ले, राँड़ के बिटिया जान गई ना, पूरा गाँव जनवाई देही, हल्ला कई देही। कजनी कहाँ से एक ते कोने अतरे आए, सोफा के बगले बैठ बतियात ही, हम कहे जौने केहू देखे न पावे, तब से सुन लिहिन। ए त हमरे पतोहू के पीछे 4 दिन पहिले से पड़ी हइन एकदम हाथ धोए के, "बतावा, बतावा, ई ऊ।" ओ छिनरऊ ना, ऐसे करे ना होतिन त का करे, हमें 10 बात सुने के पड़तई। अब का होए, यही घरे में भगवान ही जानई। जना कुल बेटवा बिटिये निपट गयन, नहीं त केहू हमरे दुआरे पानी न पीते। सब कहत इनकरे घरे के पानी पिए। बिटिया बहू वाली बतिये सुन लेस का रड़वा, कहत आते बबलू गिरवाए रहू। अब बिटिया कहे, "ले माई, जवन बात केहू कबहू जान ना, तै हल्ला कइ देहे।" ए दुलहिन, इहाँ आवा। एका भतार गाड़ी के कही। का भा अम्मा? भतार की काटव जान गईन, जेठान तोहरे। अउ अपने नैहरे फोन लगाए के ना, आ धीरे से निकल ले, जा चली जा। पूरा गाँव ये जनवाए दे, हल्ला होइ जाए, तोहरो बेइज्जती होए। अउ हमरे गाँव वाले बड़ा डेंजर हैं, होइ सकत है चप्पले चप्पले मारे तोहे निकार के घरे से, समझू? अउ जौने मेहरारू के तू जनमाए देहे हऊ, पूरा दुनिया जान जइही। अउ कौन जरूरत रहा ई कुल करे के? जब जानत रहू सोई साई हऊ, लड़किया पड़ के तोहरे पेटे में बा, त दवाई खाए गिरवाई ना बियाह करे के ऐसे चली जाऊ? बतावा, देश दुनिया के आगे का मुँह देखाई? अउ तोहरे उल्टी पलटी होता। मान ला हम चला चोराई लेबे, कहि देब हमरे बेटवा का, जब 9 महीना बियाहे के ना होए, तबई पाँचवें महीना में होइ जाए, 2 महीना पहिले से बा, त का मुँह देखाउबे सबके, का कहबे? सतवासा होइ गे, नरसिया ना बताई दे। अब हमरे ननद आई जइहीं, लड़किया होइहैं तोरे रहे, हॉस्पिटल में जाबू त खड़ी रही अस्पतालवा में, नेग ले बिना, नरसिया आई बताई दे, इनका पाँचवें महीना से पहिले से रहा। तब चली जा, झोला मोला लइया से हटा, तुरंत जा नैहरे। अब वहाँ समधिन के फोन लगाई कहित है ना, हमका बझाई दिहू, दई दिहिन है एक लड़किया के माई हमरे बेटवा के। हमार बेटवो बेचारा भोगई इनका लइके चलई, निकल जा तुरंत ही ऐसे। चली बड़की पतोहू से कहि दे कि हुसकाई ने रड़वा दाग दे। हेलो, हाँ मम्मी, पा लागी। अरे सठौरा उठौरा बांध द, जैसे हम तोहर बिटिया वैसे उनहू हईन। अरे कैसन का, हमरे देवरनिया के लड़किया होवइया बा। अरे 2 महीने। कथा कथा हो। हेलो, हाँ बहिन, खुश रहा, खुश रहा। ठीक है बा हाल चाल। ई पागलिया, अबे लड़के उड़के नाई होइया बा। हाँ, कलिये समोसा खाई ले रही, बसियान रहा, तो ओकरे मार उल्टी होई लगे, पागल है यही ना। अगर उल्टी होई है बहिन, त का लड़के बा? उहे तौ बिटिया तोहार न पगलई है। आजकल बिटिहनी जानत हो, कोनो चीज जाने के न कुछ। हाँ, रच के उल्टी आई गई तो लड़कियां होइया बा। अरे मनई के उल्टी आ जात का मनई प्रेग्नेंट रहत हन बहिन? उहे तौ न। चल बहिन, करी थ फुर्सते से। नाही गई, चली गई पतोहिया। हाँ, चला खुश रहा। छुपावा, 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 देखित कितना दिन तक छुपावत हू, देखित का जरूरत बा, उललावत हू, हाँ? ऐसे उललाए का, पहले जा। तोहर माई बड़ी नीक हइन का, डंका पीट यही गाँव भर पाहुर बाटे जइही, हल्ला कई जइही। बटही त हइये। बटही त हइये, कमन जरूरी बाटे बतावे के? घरे के बात बा, घरे में रह जाए, कौनो बात बा का? अबे हमहिन तीन जने जानित ना, पूरा दुनिया जनवाई देबू तू, हाँ? हाँ, जलेबा मइयो जानत हिन। हाँ, मइयो जानत हिन। कैसे वो जान गई? हम का जानी, ए ए करे है दिन रात, मनई देखत नाई बे का? तोहइन बताए हो बुझाई के? करी तोसी रहा ना गए, गए बताए दे रे। ऐसे बताई जे के जौन करे हो कइला। गन्हवाए त हइन, ऐसे बताए, पूरा गाँव बांट आई। ए पतोहिया, अबे त निकले नाई हमरे घरे में से। इहाँ आउ। अबे तू अपन झोला झंडा लइके ऐसे निकलू नाई। कौने मुँहे जाई अब? जौने मुँहे सोई रहू लइके, तब नाई लाज लाग। लइके सोवे में कवन मुँहे लइके सोई गई रहू? कवन भड़ुआ रहा बताउ त? उही से तोर बियाह करा दे, लइके सोवे बिदा रहा, बियाह ना करे। नेकुरा कटाई चली आऊ, जब तो दूसरे से फंसी रहू, ऊखी रहरी कही रहू, तो उही के संगे रही हो तू, का हमरे बेटा बजाई दू। तौने देश दुनिया कहे, गाँव के लड़की से बियाह करा, गाँव के लड़की त और खेते खेते घूमी रहथिन। ओकर त बियाह होइ गया, दो ठो लड़कियों होइ गयन। त तोहरे तो होइया बा। इतना तोहरे बुद्धि नाई रही, 2 महीने से रुका रहत, दवाई ववाई खाई के नाई मारने आवे के, इज्जत गंवाई। अब तोहरे रखत त आपन मोह नचवउवे क्या? एक जनी जान गई है, पूरा दुनिया अपने बूढ़ा के फोन लगा के बता। सुनो, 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 हमरा देवरानी लड़किया होइया बा। अरे, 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 पगला गई है का रे? सुना, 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 बमनौली वाले, हमरा देवरानी के लड़किया होइया बा, 2 महीना पहिले के नैहरे से लइके आई बा। हे अम्मा, हमरे देवरनिया के लड़िका हवैया बा। बढ़िया त बा बहिनी, ले आवा पाहुर ओहुर द। अरे गइया नैहरे से लइके आई बा। अरे राम रे, त भाग, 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 तोरे दुआरे पानी पिए लायक ना आवे। भाग, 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 भाग। हे बिट्टी, यहाँ आवता। का चाची? अरे, अपने मम्मी से कहि दू ना कि चंपा के पतोहू के, छोटकी पतोहू के लड़िका होइया बा ना, और कह दू नैहरे खाऊ। जाए दे तू, ओकरे घरे के पानी पिए। बढ़िया ही बाटे, और लड़िका लड़िका सब बेइज्जती करी तब अच्छा लागे। अब हमार करेजा जुड़ाए।